भइया, के जाए ससुर मेहनत करे कमाए, अबहीं सब गाँव के मनई इहे पैरो छुइहें, पैसो दे के जइहें। बस ए झाड़े बाबा, आशीर्वाद अपन बनाए रहा, इज्जत पानी बची रहा, खूब कमाई हुए, ताकि संझा की तुका एक लंगोट और एक चिलम गांजा चढ़ाउब महाराज। अरे यार मुरारी, का सामान जात है यार। एक चुम्मा तू हमका उधार दई द्या, ओके बदले में यूपी बिहार लई ल्या। यूपी बिहार तोहरे बाप के आ का, जौन हमका दे देबे, भगवती गाड़ू। अरे माई तो बहुत तेज गुस्सान। कंट्रोल मुरारी, कंट्रोल, बाबा बना है। अबहीं जाए के अगर गाँव केहू से बताए दे, तो तोहार सब भंडा वहीं फूटिन जाए। लागत है केहू आवत है। मुरारी, करेक्टर में आ जा अपने। राम जय जय राम सिया राम जय जय राम, मैं तो राम का नाम ही गाऊं। श्री राम नहीं मोर सुध लीनी, मैं तो कब से राह निहारूं। राम जय जय राम सिया राम जय जय राम, मैं तो राम का नाम ही गाऊं। अरे, ये तो बड़ा धर्मात्मा बाबा लागत हैं, जानत हुआ तो कीर्तन भजन करत हैं। चली हमहू दुई बात पूछ ली अपने बारे में बाबा से तो। अरे ई का, ई तो न्यूजा ससुर आवत है। अरे ऐसा न हो कहूँ हमका पहचान जाए तो हमार सारा एस्टिमेट खराब हो जाए। ए पहलवान बाबा, अइसन अइसन ग्राहक भेजबे, ई तो सरवा एक नंबर के भिखारी है। बाबा पाए लागू, जानत हुआ तो। खुश रहा बच्चा, उठत बैठत लतियावा जा। काव कहा बाबा? कहत ही खुश रहा बच्चा। बाबा क अवजिया जानी पहचानी लागत है। कहो बाबा, हम तू कतो मिला ही का? जानत हुआ तोहार अवजिया जानी पहचानी लागत है। सपने में मिले हवा बच्चा, हम कोनो छोटा मोटा बाबा न होई, बहुत पहुँचा हुआ बाबा ही। अच्छा बाबा। जौन सूरज पे नासा के एयरक्राफ्ट गवा है, ओका जानत है के चलावत रहन? की बाबा? सरऊ हमही बैठे रहे ड्राइवर वाली सीटिया पे, हुआँ तहीं हमही पहुँचाए, तबे त कहत ही बहुत पहुँचा हुआ बाबा ही हम। लेकिन बाबा, सूरज लाए तो बड़ी गर्मी रही होए, कैसे झेले होबे जानत हुआ तो? अरे हमरे तेज के आगे सूरज गर्मी कम पड़ जात रही की। अच्छा। और का कौनो हमका ऐसा वैसा बाबा समझे है? हम ही श्री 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 2022 श्री अखंड प्रचंड दबंग बाबा पुष्पा। बाबा पुष्पा? और का हमका हल्के में लेत हा तू? हम त्रिकालदर्शी बाबा ही। कहत ही बाबा, बड़ा परेशान चलत ही आजकल जानत हुआ तो। कुछ लाए हा पैसा कौड़ी? बाबा, हम तो कुछु नहीं लाए जानत हुआ तो। वैसे चला आया हाथ झुलावत, जहाँ देखी बाबा चली खाली हाथ। ई न कहबा कि लावा 2-4 हजार रुपया बाबा के कमंडल में डाल दी, कुछ भला हुए। बाबा, 2-4 हजार रुपया त नहीं लेहे ही, 50 रुपया लेहे ही जानत हुआ तो, उहो मेहरारू से झगड़ा कइके लेके आवत ही। आ जात रहे धमौर बाजार, होई आधा क्वार्टर मारी, आज ठंडियो बहुत लागत रही जानत हुआ तो। मुरारी, जौन पावा ऐसे ले ले, नहीं एको रुपया से मिले के नहीं ना। लावा 50 रुपया कमंडल में डाल दिया। दारू पीबा सरऊ तो आँख तो खराब ही न होइ जाए। आँख खराब होइ जाए? बाबा, हम तो लीवर, किडनी और गुर्दा सुने रहे जानत हुआ कि दारू पिए से खराब होइ जात है। आँख खराब हो तो नहीं सुने रहे बाबा। जब तोहार लीवर, किडनी, गुर्दा सब खराबे होइ जाए, जब तू मरिन जाबे, तो तोहार अँखिया बची रहे सरऊ। सही कहत है बाबा। अब बतावा, का परेशानी है तुका? बाबा, हमरे माई। तो माई के लेके अबे हमरे लगे की? नाही बाबा, हम कहत ही कि हमरे माई हमेशा हमका बोलत रहत ही, कहत ही नेउजा दिन भर घूमत रहत है, न कौनो काम, न कौनो काज। कौनो ऐसा जतन बतौते महाराज कि हमार घूमब टहरब एकदम बंद होइ जात। तो ऐसे कहा ना, हम तो कहे तोरे माई कुछ होइ गया। परेशान जिन हुआ बच्चा, हमरे शरण में आवा हा तू, तुका जौन उपाय बता देब, तोहार घूमब टहरब एकदमे बंद होइ जाए। जल्दी बताओ महाराज, कौन उपाय आ हमारू? जौन तोहरे पिछवारे पीपर के पेड़ है पहलवान बाबा वाला। हाँ महाराज, है तो तुका कैसे पता? बाबा त्रिकालदर्शी हैं, बाबा के सब पता है। तो बाबा का करे के पड़े फिर? वही पीपर के पेड़े पे चढ़ जाया, एकदम पुलवी पे चढ़ के वहीं पर से छलांग लगा दे, नहीं बाबा के नाम लेके, ताकि जौन पाप लागे नहीं बाबा के लागे, तोका ना लागे मुरारी। आए बाबा, ऊपर से कूदे तो हमार तो गोड़वा हथवा टूटिन जे जानत हुआ तो। तुहका बाबा के ऊपर विश्वास नहीं ना? नाही, विश्वास तो है बाबा। जब कूदे लगबे तो रस्तन में तुका जितना भगवान है सबका एक साथ दर्शन मिल जाए। अच्छा। और का जानत है, इतनी पावर आ जाए तोरे अंदर कि बैठे बैठे खाबे, कमाऊ न जाए के पड़े तोका। आ दूर दूर से मनई ना तोका देखाऊ वही हैं। अच्छा बाबा। और का जानता है तू? आवा काका, पूछ ले जौन पूछे क हुए, बड़ा अंतर्यामी बाबा हाँ जानत हुआ तो। अरे बाबा त्रिकालदर्शी हैं, बाबा कुछ बतावे जरूरत नहीं, बाबा के सब पता है इनके बारे में। का पता है बाबा हमरे बारे में तुहका? तोहार नाम हुलऊ है, सब तोका गाँव हुलऊ काका कहत हैं, आ तोहरे बाप के नाम झगरू रहन है। सबके खेते से केरा, मटर, आलू, गंजी चुरा चुरा घरे लावत रहे हैं। और तू, तू उनसे दो कदम और आगे बढ़ गया है। जवानी में रात बिरात घरे घरे डंवार कूदत रहा है। एक दिन डंवार कूदत रहा और गिर गया नीचे, तब से तोहार वही दिन से करिहाँ तोहार टेढ़ होइ गए है। बस करा बाबा, बहुत बता दे हमरे बारे में सब सही सही है। और का जानता है बाबा, क हल्के में न लेहा, बाबा त्रिकालदर्शी हैं, बाबा क सब पता है। और काकी का तू बहुत डरावो करत है, गिनचो यार वार भया कि काकी तोका हुलियउबो करत ही। अच्छा भा बुढ़िया नहीं आई साथे, नहीं तो ई सब सुन के आज तो हमार भद्रा उतार लेत, आ हुला जाइत अलग से हमार। बाबा तू तो बड़ा जानकार हा, सब सही सही हमरे बारे में बताया। तो बाबा समाधिया कहाँ लेहे रहा अबे ताई? समाधि? वही सुल्तानपुर वाली गोमती नदियो में तो लेहे रहे समाधि। गोमती नदियो में लेहे रहा समाधि? नदियो में कैसे समाधि लेहे रहा बाबा? ऐसे पानी के ऊपर पलथिया के बैठ जाई थे, आँख मूंद के, आज मंत्र जाप ऐसे करत रही थे ऐसे। तो बाबा, सुल्तानपुर से हियाँ कैसे पहुँच गया जानत हुआ तो? जब समाधि लेहे रहे तब नदिया खूब बाढ़ी रही, खूब कार मारत रही। और हमका का पता हम कौने कुंड में जात ही। और जब आँख खुली तो देखे पहुँचा है त्रिलोकी कुंडे में। त्रिलोकी कुंडे में? बाबा जौन अपने सभा पानी पुरवा सागर वाली नदिया बा, वही कुंडवा में? और का जानता है, हम तो आँख ऊँख जाप करते रहे, हमका का पता कौने कुंडे में जात ही हम। अरे, ये तो कहा एक दाईं हम जाप करत करत पहुँचे वाला रहे बंगाल खाड़ी में, ये तो कहा आगे मछुआरे हमका रोक लेहे, नहीं तो पहुँच गए सीधे समुद्र में। हमका का पता लगे हम कहाँ जात ही, कहाँ नहीं जात ही, हम तो मंत्र जाप में लीन रही थे। बाबा, तू तो बड़ा महान हा, कौनो उपाय बतौते बाबा, हमार ये करिहइया पहिले की तरह, जवानी की तरह एकदम होइ जात। तोहार बीमारी जीत गए है बच्चा, और रोग तोहार बहुत पुरान हो चुका है। अरे बाबा, ऐसे जिन कहा, तोहरे लगे बड़ी आशा से आए, कौनो न कौनो उपाय तो हमका बतावा। एहका एक्के उपाय है बच्चा, और एक्के दिन में, 2 दिन में तोहार चट से करिहाँ एकदम सोझिया जे। कौन उपाय आ बाबा? जानत हुआ तो बतावा काका के, जल्दी इनके चट से करिहाँ एकदम जवानी खेस होइ जाए। ई उपाय आ बाबा रामदेव के आसन, पुल्हासन। पुल्हासन? ई कौन आसन आ बाबा? अरे बड़ा कारगर आसन आ, तोहरे लिए जान ले बहुत फायदेमंद आसन आ ई। तो बाबा, कैसे करे क हा ये सनवा का? जौन तोहरे खेते ला सरकारी नाली गया है, वही नाली ला जाया, दुई पार एक पार, और हाथ मूड़ दोनों वह पार करके वही पुल बन जाया। और दिन भर आदमी वही की अइहें जइहें, चट से 2 दिन में तोहार करिहाँ एकदम सोझिया जाए। पुल बन जा बाबा। और का जानता है, दुइये दिन में चट से करिहाँ तोहार एकदम जवानी खेस न हो जाए तो बताए हमका तू। ठीक है बाबा, फिर काल से चालू करब फिर आसन। अरे काल से का, हम तो कहते तू अजुए से बहिने से चालू कर दिया, जल्दी फायदा मिले। अरे का हो रमई भैया, तुहू का परेशानी आ गया है का? कौनो परेशानी हुए त बाबा पूछ लिया, बाबा बड़ा अंतर्यामी है, जौन कुछ संकट परेशानी हुए। हाँ हो हुलऊ, सब यह जमाना में सब परेशान है तो वहाँ के ठीक है, हमहू कहे देखी तो हुलऊ और नौजू गा हाँ का होत है हुआँ। अरे भले करे काका जानत हुआ तो आए के, बहुत अंतर्यामी बाबा हाँ, जौन कुछ संकट परेशानी हो पूछ लिया जानत हुआ तो। बाबा जय राम। बच्चा जय श्री राम। और बतावा रमई बेटवा, का हाल चाल? कहो नेउजू, बाबा क हमार नौना कैसे पता बा? अरे रमई काका, बाबा त्रिकालदर्शी हैं, बाबा कुछ नहीं बतावे क है, बाबा के सब पता है, जानत हुआ तो। बाबा, कौनो परेशानी तो नहीं न हमका? तब का करे चला आया हमरे लगे जब कौनो तुका परेशानी नाहीं न तो? बाबा, परेशानी तो कुछु नहीं ना, बस यही खेतिया बरिया से परेशान ही, सब गोरुए सब चर लेत हैं सब खेतिये। हाँ, का विचार है बाबा, चला तोहार खेत रखावे? नाही बाबा, रखावे के नहीं कहत ही हम, कौनो उपाय बतौते ताकि हमार सके खेतिया बरिया बची रहत गोरुअन से। का का बोवत है खेते में? इहे धान, गेहूं, मटर, चना, इहे बोवा जात है बाबा। तबे तो सब तोहरे के माँ गोरुआ जाबे करत हैं। जब खाए पिए वाली चीज बोउबे गोरुअन के, तो गोरू जइहें कहाँ? और गोरुअन का छोड़े है तो आखिर तुही सबे ना। हाँ बाबा, छोड़े तो हमही सबे। तो ऐसा चीज बोवा खेते में जौन गोरू खाए न सके। का ऐसा चीज बोई कि गोरू खाए न सके महाराज? अपने खेते में बोवा गांजा, भांग, चरस, अफीम, ई सब बोवा कि मार्केट में इतना डिमांड है, तू कह सके तो बिजनेस करे आवत नहीं। बाबा सिखा बिजनेस करे के बारे में। गोरुओ न खइहें, डिमांड बहुत ज्यादा बा। आ जौन गोरू खाबो करिहें, तो सारे लुंडियान पर रही हैं। सही कहत हा बाबा, जानत हुआ तो। चला, परे हटा, दूसरे ग्राहक का आवे दिया। ग्राहक का आवे दिया? और मतलब दूसरे भक्त का आवे दिया, सब पीछे लाइन में खड़ा हैं। अरे हमार बेटौना चंपकवा कहाँ हियाँ आवत है? का रे चंपकवा, तै का करता है हियाँ? अरे, ई तो हमरे बाबू का वजिया लागती है। का बाबा, चंपकवा कैसे जानत हुआ तो जानत है? अरे, ई हमरे परम भक्त मुरारी के बेटवा। मुरारी तोहार भक्त हैं बाबा? अरे, मुरारी हमारे परम भक्त हैं, हमार आशीर्वाद सदैव उनके साथे रहत है। तू के है बैठा हमरे पेड़ के निचवा? तुमका देखात नहीं इतना बड़ा बाबा बैठा ही। अरे चंपकवा, ऐस जिन बोल, नहीं तो बाबा सराप दे दिहें तो सब ससुर वहीं परेशान हो जाबे। हमरे बाबू हैरान हैं, सुबेरे से मिलते नहीं ना, सब हेरवा पड़ा है घरे में। माई हमरे डंडा लेके अलग हेरत यहाँ, कहत यहाँ आज मिल जइहें तो आज उनका खूब डंडा डंडा मरबो करिहें। अरे माई हो, देखना ही डंडा लेके हेरत है। ए पहलवान बाबा, इज्जत पानी सब तोहरे हाथे बा अब। बेटवा, माई कौने कइती गए हैं तोहरे डंडा लेके? यही कइती आवत यहाँ। बाबा जौन पूछी बतउबे? जौन पूछे के हुआ जल्दी पूछ ले, अब तोहरे बाबा के ऊपर संकट आवे वाला बा। कहाँ गए ये? कहाँ गए? आज मिल जाए तो आज इनका बना दी अच्छे तरीके से हम। अरे माई हो, ये तो बहुत तेज गुस्सानी है आज। अरे का भा दखिनहा, बड़ा गुस्सा करत यहाँ? गुस्सा का, सुबेरे से गायब हैं। कितना इनके पीछे हम सब परेशान रही, न कमाए का न धमाए का। हम वो एक लड़का दोनों परेशान हैं इनके पीछे, अपन काम धंधा छोड़ के इनका हम ढूंढते रही। अरे भौजी, परेशान जिन हुआ, देखा बाबा बैठा हैं, बड़ा त्रिकालदर्शी बाबा हैं, पूछ ले, बता दिहें, जानत हुआ तो की। हम नहीं विश्वास करित बाबा बचिया पे। अरे भौजी, ऐस जिन कहा, जानत हुआ तो, नहीं तो बाबा गुस्साए जिहें तो अनर्थे होइ जाए फिर, जानत हुआ तो। अरे बालिके, क्रोधित ना हुआ। मुरारी हमार चेला है, कहूँ दुइ पैसा कमाए जुगाड़ में लाग होइहें। जा घरे, संझा ताई आ जइहें वह। आज वो मिल जाए बस, जितना क्रोध है सब उन्हीं के ऊपर बिसाए। चल चंपकवा चली, इनके घर दुआर छोड़ के चला चली। जब अइहें अपने हाथे पोइहें खइहें बनइहें ना, तब उनके दिमाग ठिकाने आइ जाए। हम कहत हई हमार घर दुआर छोड़ के जाए जिन, हम बता देत हई तोका। दोनों गाड़ू तू बाबा बन के बैठा है, हम सब सुबेरे से परेशान ही। अरे, ई तो मुररिया बैठा है बाबा बन के। अरे, हमका पेड़े पर से कुदवावत रहन ससुर। अरे, हमका तो नदिया का पुल बनावत रहन, मारा सारे के का। देखा, देखा, हमार बात सुना जा, देखा। अरे राम हो।